कैसे ना बनौबू, कहत है भाई? कैसे? ये कहाँ जाता? कहाँ जाता है? तोका कहाँ बताई देबे, टोक देबे, सबेरे सबेरे कहाँ जाता है? का बताई, हमरे आदमी नाहीं देखात हैं, हमरे बुढ़वे पता नाहीं कहाँ गा हैं। आज नवरात्र के दिन रहन है, आज बरत रहे, कुछ मंगाई तो मंगाई, देखाता ही नाहीं है। पता नाहीं कहाँ गए बुढ़वा, हमरे पता नाहीं कहाँ गए। कहाँ गए हो? सुनत रही है का? अरे अब्बा, पता नाहीं कहाँ गए। का हुआ माँ, चिल्लात रहा तू, जब देखा तब चिल्लाते रहा तू। कहूँ घूमे टहरे के हमका देबू मौका? कहाँ गए रहा घूमे? हमेशा तू घूमते रहा। गए रहे गौना नहीं, और कहाँ गए रहे? आज नवरातन दिन है, आज बरत ही हम। तो नवराता में है तो हम का करी नवराता में है? अरे कुछ ज्यादा खाए पिए देता फल फूल। चुप रहा तू, खाए पिए देखत यहाँ मछरी गोश्त नहीं खाए मिलता है, तो ओकर बस फल फूल। तो ओकर रोज गोश्त मछरी खा ले, 9 दिन ना खाबा, न जीबा का? 9 दिन नहीं, हम 9 मिनट नहीं रुक सकी। हम मछरी गोश्त खाए वाला आदमी, देखत यहाँ एक तो इसने हम सुखान जाता ही। जब गोश्त मछरी खाबा, देवी माई पूजा न करबा, सुखाबा ना। अच्छा ही बतावा, सब बात छोड़ा, हम जाता ही कुछ लियावा। आज इतना बढ़िया चीज लियाई दे, बनाए लेबू, इतना बढ़िया बनाए दिहू कि खाई ले सब जने पेट भर जाए, ठीक है? चलो ठीक है, जा देखी का लेके आवत है। मुला हमका फल फूल जरूर ले। जब देखा तब जवन है नवराता में जाए दिले। फल फूल आवे चाहिए तो आवे चाहिए, जितना कह दे उतना करे चाहिए। दिमाग ना खराब कर, कहत ही हमार। अच्छा, हम दिमाग खराब करते ही तो? जाता ही मछरी लेके आओ तो मछरी लेके आओ, हम कुछ ना जाने, हमार मछरी खाई मन कहता है, मछरी लेके आओ। मछरी आए घरे, हम ना बनाऊ, अपन बना खाया। कैसे ना बनाऊ? दुनिया बनाई। कैसे ना बनाऊ? कैसे ना बनाऊ? काहे ना बनाऊ? ना बनाऊ। नहीं तो का पूजा पाठ करे बिना जाई हुआ, फल फूल लेता है, हमार मछरी लियाई ना बनाऊ? ना बनाऊ तो ना बनाऊ। कैसे ना बनाऊ? कहत है भाई, कैसे ना बनाऊ? कैसे तू लड़ाई कर रहा हम तो? हम ना बनाऊ। खत्म है, फिर जवान है। तू जा रात जा कहीं मछरी लेके आओ, बात मछरी बनी बनी, हमको ना जाने। बनाओ तो ना बनाओ। कैसे? अरे बचवा, ये का कर? का करता है यार? अरे हमार बुढ़िया तू मार के तू मार दे तो समझ में नहीं आवत तो, हाँ? एक बात बताई बाबू, का मतलब है? फालतू से बात जिन करा कहा। का मतलब, का फालतू बात करते? हमार देखा ना सुंदर पतोह गुड़िया, पतोह हमार तो तू मार के ओके पहले आगे था, के मैंने लाता था। पहले बतिया सुन, बता। के मैंने लाता तू। कहा दिया क्या फल फूल लेता हुआ? हाँ। हम जाई फल फूल, हमार देखा था एकदम सुखान जाता है, बिना गोश्त मछली काम जाता है यार, मछली लेकर। अरे, मछली लेके तू देवी के धाम चालू हो गया, माई के देवी के धाम चालू हो, चाहे जो चालू हो, हाँ। हम जाता ही मछली लियाओ, आज मछली बनी। मछली, मछली तो तू ले आए रे राम हो। रवा नरक कई दे बा। अरे, माई के धाम चालू बाबा। जब बाबू इतना दिमागदार होते हैं, पढ़ा लिखा होते हैं, मछली घर में हम बनाओ, बनाओ ना। जाता ही हम मछली लेके आओ यार, मछली बनी तो बढ़िया। ई लड़का के सद्बुद्धि दे माई, और मछली खाए, देस मछली। सुन्ना दिन बचाई देता पगलू। जाए तो लिया तो अपन बनाई ही खाई। ए दुल्हन, चला तू भैया घरे में, ये सब जवन करे करे, तू माई के पूजा करा। ठीक। जा, जा, जा बिटिया, जा। हे देवी माई, मेरे पति का अकिल बुद्धि करा, जवन कुछ होए, सब उनका बुद्धि अकिल दे दे। मावा, जहाँ कुछ होए, मेरे गलती माफ कर दे। जौन गोश्त मछली खाए, जौन कभा ना खाई पावे। ये बुढ़िया माई, ये भगवान तुमका बोल पावे। हे माई, हमरे गलती के माफ करो। चली देखी, आए न कि नाई हमरे। हमरे गलती के माफ करो माई। नवरातन फवरातन पता नहीं का लग गवा है, जवन है। मेहरारू हमार जवन है, कहत यह जा फल फ्रूट लेता बा, उनका बरे जाए हम फल फ्रूट लियावे। जाता है मछरी लेके आउब। और भैया कहाँ जाता? कहाँ जाता है? तोका कहाँ बताई देबे, टोक देबे, सबेरे सबेरे कहाँ जाता है? एक तो मेहरारू हमार दिमाग खराब कइ दे बाटे, उल्टा हम तो तू दिमाग खराब कइ देता है। मछरी जाता है लियावे, और कहाँ जाता है? पूरा। का यार, भाई आ गया यार। हाँ यार भैया। अरे का मार लड़ाई से का यार इनका भैया के? अरे यार भैया, हारन मारत। भाई के लड़ाई से, लड़ाई से का यार का तू? अरे भैया, हारन मारत रहा भैया, पता नहीं का बरबरात आवत है, हारन मारते देखते नहीं हम। हाँ, नहीं, गाड़ी नहीं चला पाता था, ये लड़ाई था। अरे भैया, अपने साइडिया में रे भैया, उठा भैया। बेचारे जात रहे, बताओ का लड़ाई है, चला भाई घर तो, घर पर पहुँचवा, चला। चला यार भैया। जात रहे मछरी ले यार। इधर लड़ा दे ना। लड़ा दे ना भाई। चला अरे भाई, भैया, हारन मारत रे भैया। कैसे लड़ा है? अरे भैया, हमार मेहररुआ आज भूखी है भाई, का ज्ञान लेता हुआ कुछ, हाँ, कुछ फराहरी लेता हुआ। तो का ले यार, हम मेहरारू से अपने बड़ा झगड़ा कैले है भैया, मेहरारू के मरबक भाई, हम कहा आ तो का बरे कुछ न लियाउ, जाता ही मछरी लियाउ भाई। मछरी? मछरी लियाउ, मछरी अरे बनाओ यार, कौन रात में मछरी खावे, तो भूखा मराई। अरे भैया, का करी, बिना खाए पिए देखत ता सुखान जात है। हमका अरे, तो लागत तू उधर उधर करबे तो लड़ जाबे करबे। हमका लागत है, सोचे रहन घरे में बरबरात चलावत हन भैया, हारन मारते सुनते ही ना रहन, भिड़ गयन भैया, का करी? भाई, देवी का टाइप प्रकोप इनको पर हो गया, उनका मछली लिया जाते, बताओ। ए भैया, हो बहुत जोर है यार, तब बहुत जोर पिरात ऐसा करो यार, इनका बैठाओ, उनके घरे पहुंचा चला भैया, बैठाओ, तोरे घरे पहुंचा दी, बैठा, बैठा भैया, बैठा। हमार झोलवा ले। झोलवा, अरे यार। छोड़ा झोलवा। झोलवा तो ना बड़ा ले ले, तू बतावा। बैठा। ले जा भाई, यार, अरे यार, भाई साहब। बैठा, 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 बैठा। बैठा क्या इनका यार? हाँ भैया, बैठा हुआ। अरे यार, बहुत वजन है यार, तू तो। अरे सही से बैठा यार। आराम से चला भाई, भाई। इधर गोड़ थोड़ा इधर रखा पहले। बैठा यार, चल जा, जा घर। चली? घर पहुंचावा। चला, हाँ भैया, चल। चली, घर और बताया भैया, देख के ना आई, नहीं तो ले जा। अरे, वही धनिया लगा, धनिया लगा। अच्छा, अच्छा, बस ठीक है। आराम, आराम से चला भैया। हे भगवान, अरे बाप रे, बहुत गर्मी बा। गर्मी के मारे दिमाग खराब होइ गया बा। ए दुल्हनिया! का है बाबू? अरे अबू भैया, तनी पानी लेके आओ तू बिटिया, बहुत जोर पियास लाग। ए भगवान, अरे राम हो, हे भगवान, बहुत जोर गर्मी बा। हे भगवान। ला। ले आओ भैया। ए भैया, आए हुआ हो, चुलबुलवा आए बिटिया? नाई बाबू पे नाई आई हैं। ई ससुरवा का जनी कहाँ चला जात है? अबे कुछ नहीं लेके उसे भूखी प्यासी है बिटिया तू। हाँ, वो लड़ी रहे। अरे बाप रे। ये पता नहीं कौने देश में चला गए ससुर, उ का लई आई बिटिया, कुछ लइके आई ना ससुर, वही देखा तंजल घूमत टहरत आई। ऐसा करा तू आलू उबाल दाओ बिटिया, वही खाई ले, खाई ले, ओकरे भरोसे रहबू तो बिटिया तू भूखन मत जाबू। ठीक है बाबू। हाँ, चला घरे भैया, हम पानी पी लेता ही। उतारा भैया। ए, संभाल के उतारा। ए, आ भैया। हाँ भाई। अरे बाप रे, पानी पिए में आफत होइ के आ भैया। अरे भैया, का बताई? अरे का भा भैया? आराम से चलाओ। अरे का भा? अरे का भा बे चुलबुलवा? अरे राम, ए का भा भैया का? अरे बैठा, बैठा, बैठा। पूछा नहीं तो भैया का भा का नहीं। का भा? अरे राम। अरे बाबू, गाड़ी। का भा बे? हाँ? गाड़ी से लड़ गए। का भा? गाड़ी से लड़ गए। अच्छा, उठ, उठ रो। उठ, उठ, उठ। गाड़ी से लड़ गए? हाँ। ए दुल्हनिया, अरे दौड़िया भैया, दौड़िया है ससुर भोग कह के आई है, गाड़ी वाड़ी से लड़ के आई है। का है बाबू? अरे नहुक देखा है, गाड़ी से लड़ के आई है। अरे राम हो। अरे बाप रे। बाबू, हाँ? दुनिया के मछरी पाप और करबे का होए, माई तो सुनत यहाँ, देखत ना यहाँ। अरे बाप बहुत रे। जोर गरमत है। ए, अरे बाप रे, बेना ससुर के इनका भाव की है, उपद्रव मचाए दे हैं, ये भगवान, बेनवा, अरे बाप रे, बेनवा का बताए, बेका ऐसे हमका ससुर के लइके चला इनका भैया दवा दरमत करावा। इन तोहका कहे बेटवा कि जौन है, माई के दिन आए बा, माई के दरबार में पूजा पाठ करे चाहिए, लेकिन मछरिया ले जात रहे बाबू, अरे ससुर, मछरिया तो तोहका काला हो गया, माई देखत यहाँ बेटवा, माई के धाम में, माई के दिन है, नवरातम के दिन है बेटवा, एक 9 दिन तो बचावे चाहिए। माई से पहले गलती माना, माई सब कुछ करी। यही भैया, ये तो रस्तवा तक बरबरात जात रहे न। हाँ। इनका हारन मारत रहे, समझिन में ना आए, भराई परन गाड़ी में। अरे तू ऐसे नहीं से लड़ भिड़ के गवा, दुल्हनिया से लड़ भिड़ गवा, हमसे लड़ के गवा। कहे बेटवा देखा नवरातम के दिन चलत बा, माई के दिन आए, बेटवा साल भर खात है, 9 दिन तो बचाए दे बेटवा। देखा बाबू, पिठिया में। अरे पिठिया में तो देखा कुत्त लगा बा रे, बाप रे, कुल उचर पुचर गया बा। बहुत जोर गोड़वा पिरात बा। अब गोड़वा पिराए चाहे हथवा पिराए, जब करे हाथ भोगा। ए, हरदी, हरदी लिया लगा, बहुत जोर पिरात बा। हाँ। हरदी पिया से लिया चुराई के बांध दे क्या? हाँ, इनके बान्हो, जौन है प्याज बान्हा, हरदी बान्हा, इनका ससुर का अब सेवा? अब इनका हमार सेवा करे चाहे, अब हम ही इनकर सेवा करी, हे भगवान। बाबू, कैसे? हाँ। मछरिया लिया वही ना का, वही तो ना होता है। अरे तो ससुर का करे गया, रोकत रहे, हमहू रोकत रहे, दुल्हनिया रोकत रहे, लेकिन वही हाल यहाँ की मेहरारू घर में भूखी है, इनका मछरी लाग बा। हम ना जानत रहे माता जी ऐसे कह दे। गलती होइगी बाबू, अब ना मछरी खाब। अब तो ना करबे ना? ना, अब ना मछरी खाब। माई से पूजा कर भैया, माई से अरदास मांग कि ठीक ठाक हो जाए। अब ऐसा ना करबे ना भैया? मछरी ना खाब बाबू। हे माई, इनका जौन गलती करन, जौन गलती करन, इनका तनी क्षमा करू माई। हे माई, माई, तोहरे गोड़े गिरत है माई, तनी इनका ठीक ठाक करा माई। चल, चल।